देखी हो, ये गाँव मा देख ले, सबेरे बोहनी पट्टा भई नहीं। चाचा यही घर एक बतावत रहे, भैंस देख के घर है जाना। चला देखी, अगर मिल जाए तो यहीं एक लइ लेवा जाए। का चाची, भैंसिए बेचत हू? दहिजरू के नाती, तोका हम चाची देखात ही। अरे भौजी, सॉरी, गलती होइ गई। हम तो देखे बहारत रहू, चाची देखानू, हम कहे चाची ला, ए साइकिल धरा तू, देखी भौजी से दे दिए तो ठीक है बा। मतलब बेचबू का? आज बेचत हुआ दई हाल। बेचत तो है, लेकिन कितना दाम देबा? कितना दमवा मांगत हउ, कितने लायक बा, जौन तोहार धन तोहार, हम सही कितना दाम बताऊ? हम एकर दाम 70,000 रखे ही। अरे 70,000 का मलकिन, तू परेशान हउ, 70,000 लायक बा दाम? अगर हम जौन है इतने सस्ते में भैंस दे देब ना, तो हमरे मालिक बिगड़िहैं। नहीं तो 40,000 तक दई हाला, हमसे आई ठंडी में का परेशान होत हउ? नाहीं भैया, 40,000 में ना पारे भैंस। अरे का बा मलकिन, अरे देखत हउ, खोखा फोखा खाली बा। खोखा फोखा कुल खाली त बा। दई द्यावा। आई इतना तंदुरुस्त करे, खिया पिया के तो ओका कहाँ खोखा देखात बाटे? अरे उतने लाए ना। ना, इन्हें मलकिन दई द्यावा, हमसे देवर है, का जान गया कि 10 रुपये के भैंस मिलत बा? 70,000 अगर हिम्मत होई तो दे दिया, नाहीं तो हम सस्ता ना दे पाउब। चला, 40 के लगाए के दई द्यावा, राजू गाँव देश हमहू से ठंडी में परेशान है, मलकिन जनते ही हो। ना दे पाउब भैया हम इतने दामे पे। हमरे मालिक बिगड़िहैं। छोटकऊ, इनका 45,000 लगवाए के दे दे। अब जिन बोला, 45, हाँ, 45 दे दे। 45 ना परे इतने में। अरे देबू त परे, ठंडी में परेशान हो, जा हाथ गोड़ धोई बैठे, का झूठे परेशान ना परे भैया हो, इतने में ना परे। अगर 70,000 देत हो तो दे दिया, लेके जाए ही लगते, नहीं तो आधे दाम में हम भैंस ना दे पाउब। हमरे देखा अब का करी भाई, 45 ले भाई, हमहू से ले जी, अब जनता ही हो, व्यापारी है, दुई पैसे पाऊ न त का मतलब बा? अरे तो हम कहा था, ये व्यापारी लोग और महंगा में कह के बेचत हैं, सस्ता में खरीदत हैं, अरे मलकिन, 45 में ले जे तो 50 में बिचाए, 2-4-5 हजार सबेरे संझा तक टहरा तही ना कुछ पाऊ, ले जा 2-4 दिन खियाऊ, का जानी महीने में बिचाए, 15 दिन बिचाए, के जाना सब। अरे तो तोरे फायदे के लिए अपन भैंस हम सस्ते में बेच देबे, ये का पहले बताओ? सस्ते में का, 5,000 न पाऊ तो मऊ से का मतलब बा भैया? देखा, उचित दाम हमसे 45 देत है। ठीक बा? आ तो का? दई हाला। हमरे मालिक नहीं है, जितना हम दाम बताए हैं, उतना हम बताए काम करा, तू अपने मालिक के फोन लगाए के पूछ ले, अगर देत हो तो दई हाला। अब रोज उन्होंने हम सबेरे सबेरे टहरत है, अगर मिल जाए तो ले जाब, हिला के तुरंते पैसे कैश दे देत है, चली हमसे तुरंत पैसे। हमरे मालिक बिगड़ी ना, हम दे दे। अरे मालिक से अपने बतिया लियो फोन कइके, हमसे रोज आवत जाती, दूर से थोड़ी आवत है भाई। भले दूर से आवत जाता है, हमसे छोटवा देवर है, देवर ही समझ के दे नान के जौन है, रही, तब से अगर जियावत, खियावत है, पियावत है, अरे हाँ, सब जियावत खियावत है भौजाई, हमसे कहाँ कहा था कि ना जियाई खियाई। अब मार कहू ना, इन्हें मरबू नहीं करते। तो माने तू देबू न? ना परे भैया, 70,000 अगर देत हो तो ले जा। ना, 70,000 तो ना, तो भाई 45 लगाए देब, हम उसे दुई पैसे ना पाऊ, तू खियाऊ पियाऊ का, का मतलब बा भाई? अरे अबे खियाऊ पियाऊ बहुत तंदुरुस्त होए, बच्चा के सही बतावत है भैया। बेचे के मना बा कि ना, ये का बताओ? हाँ, हमार बेचे के मना बा भैया, हमार बेचे के मना बा, लेकिन हम 70,000 से 1 रुपया कम ना करबे, हमरे मालिक बिगड़िहैं। तो यार, 70,000 जवन चढ़ाए गए, हमरे चचा रहेन, आए गए, कहन को चढ़ाए के आई है, 70,000 तो केहू दे दे, बताऊ हमका नंबर लिख ले, अब फोन के बताऊ जो 70,000 पाई जाऊ। तो का बेचे को बेच खोद डावा, नहीं तो अपन भाई तोहार धन आए, हमके जबरदस्ती थोड़ी कर। ये बतला, का हुआ, कब से बाहर के बाहर देत हऊ? का करी? ये हमारे का सबका देखू तबे बाहर आता हूँ, का तो का सबको देखे ना, बाहर के पहले बाहर रहे हैं। अरे ठीक बा भाई, ये बाहर है, दे उनकर काम है, लेकिन अगर दे हाला हम से आए। देखा, हम सब काफी दूर से आई है, हमरे चच्चा आए के दू एक दाँय देख के गए, उन्हीं रेट को नहीं बताए ना, तबे हमसे हम तोहरे चच्चा को बताए हैं कि 70,000 ला भैंस बा, अगर इतना दे देना, 80,000 रुपया देत रहे, लेकिन हम ले ना, तब 1,000 छोड़े ही। चला भाई, अब उतना ना एक काम करत, का करबा बताओ, अब का कहत हस? बोहनी के टाइम, सबेरे से बोहनी भई नाइन टाइम। तब भौजी का कहत हऊ, देबू, अगर देत हो तो दे डाला, हमसे आई ही रोज रोज ना आऊ। जब इतना कहत हा, तो रुको, फिर अपने मालिक से हम बतिया लेता है, तो बतावत है, ठीक बा? अच्छा, ठीक, बतिया ले, तू बतिया ले भाई, हमसे रुका ही। ये सुनता है? चल, पलझावा जाई एक। फंस गई बे, 45। हेलो? देख, चला चल जाए राजू, पागल है। सुनता है? कहाँ बाटा? घाटो पे 5,000 मिले, बस दू जने अरे, दू जने ग्राहक आई हैं, कहत हैं हम जौन है, 40,000 में भैंसिया अपन दे दे, का करी, दे दे, उनका रहाई दे। का भा? इतना जिद करत हन, कहत हन बहुत दूर से आई, 40,000 में भैंस हमका दे दे। अरे भौजी, बहुत दूर से कब से हम सुने हैं, 3-4 दिन से बिचार, कैसे का करी अब, जैसे कहा वैसे करी हम। दे दे के रहाई दे। हाँ, हम बताए उनका, हम कहे 70,000 के भैंस है, अगर इतना देत हो तो लइ जा, अगर ना देत हो तो जिन ला। लेकिन वो सब जिद करे बैठे हैं, मानते ही नहीं हैं, कहते हैं हम इतना आई बाटी देख ताक के गए हैं, हमरे चच्चा इतने में हमका दाम काम करके बाटी, इतने में हमका चाही, का करी? अरे हमका बतलवावा मालिक से रच के, हमका दे रच के। सुनता है? जौन आई हन भैंसी ले ना, वो बतलाई ही, ला बतलाई। हमका दे। ला बतलाई। अरे भैया, जय राम जी की। अरे भुरहू कंकाली बोलत हई हम। अरे राजू, हे भैया, हे। हाँ। ई पिए हुए बा मलिकवा इनकर, पटरिया लेते ही। लड़बड़ात बा जी, जाने। ना, तो भैया देत ही, रोकड़ा ही देब, कहे तू आवत हो, तो अगर 1000-5 चरवा ही देगी तो हम। ए भैया, जाने। हाँ। मलकिन राजू तोहरे जवन है बताए नहीं है, बहुत कुछ जवन है, हमका 45 दे देते हैं, जाने। हार्ड कैश दे देते हैं, जवन कहा 1500 चरवाही अलग से दे देते। हाँ। कहीं बड़ा सुने रहे तब आए हमसे राजू। हाँ, हमरे चच्चा ही भौजी पठाए कम तोहे नाहीं देते, जितना हमसे देते कम नाहीं देते, तू ले ले। हमरे मालिक अगर कहीं तो हम दे देबे। तो देखा मालिक का हुआ है। देखा हे भैया जाने, पैसवा हम तुरंत नगद दे देते हैं, तुरंत बाई हैंड। हाँ, ठीक भैया, ठीक बा, ठीक बा। जानू मलकिन, हाँ ना, ला, बतिया ले, बतिया ले, भैया, बतला ले। ला बतिया ले, देखा का कहते हैं। हेलो, सुनता है? तू जैसे कहा वैसे करी, हम बतावा कैसे करी, हमका दे दे, काहे दे? काहे दे? हाँ, कम तो देत हाँ, लेकिन का करी? है, कहाँ कम देते हैं भौजाई? कहो हमसे कम देते हैं भैया। जानते हैं? राजू ना दे। एसी ज्यादा ना पाबू तू। एसी ज्यादा ना पाबू, लिख धई ले, हमसे कहीं जात ही। अब चढ़ावे वाले चढ़ाई चढ़े 70,000, 80,000, तब पाबू ना तू। सुना, उनका से लौटवा देते, ठीक बा? बहुत जने आवत जात जाई, भैंस ले लेही, खरीद लेही, ऐसे अच्छा दाम में तैयार दे। राजू, कहाँ कहाँ चक्कर पड़ गया। चली हो दूसर दुआ, दूसर भैंस देख। भैया, भैंस दही ना, भैंस दही ना, इतने सस्ते। ठीक बा भैया, जाए दे, कौनो बात ना, हमसे जाता ही अंते। चला हे। इतना सस्ते में ना दे पाई। जा भाई, जा। ठीक बा, कौनो बात ना, चला। अब ला, का करी, अब इतने सस्ते में ना दे पाऊ अपन भैंस, कौनो बात ना, ठीक बा। नानन से जियाए खियाए है इतना। अरे सब नाने जियाए खियाए रहा, करे ही, जान ला कि अब इतने सस्ते में दे दिए तो बिगड़बो करी हम। नहीं, नहीं, ठीक बा भौजी, कौनो बात नहीं, नहीं, बस फिर हम सबे। हाँ, हाँ, जा, भैंस ना दे पाऊ, जा। ठीक बा भैया, चला, हाँ, ठाकुर वाली देखी, राजू ठाकुर के विचार। जाता ही फिर। हाँ, जा, जा, चला, ठीक बा। भैया, राजू। जान भैया। दहिजरू के नाती आई है, इतने सस्ते में भैंस खरीदे। तोने पेहबू के हैं, हमका चाची बोलावत हैं, चाची, भैंसिया बेचत हूँ। इनका देखात ना, इनका चाची लागत है हम। जना बुढ़ान उढ़ान इनका चाची लागत है। जातन ना, इतने अच्छे दाम में भैंस निकाल देब हम, जातन ना। चला आई हैं, बताओ हमका।